ए फुआ, फुआ रे, कहाँ बाटी? हमें कहाँ पूजा करे चलब, तोका लिया के चलबै। हमें छोड़ चली गई। बदन कहाँ आइन? ए फुआ, फुआ रे, कहाँ इनका मेरी अब हमें छोड़ चली गई। हम जाते नदी लाई देखब उनका। हे छठी माई, हमार जवन अहइ है, लड़किया परानी सबका काल से राखे रहा, आ हमार भतीजन दुनो बना इनका भतीजन उफर पर जाए कुल। दोहाई देवी माई की, के का उफर परवत ही रे? ओ देखत हो, साँड़ जाता हो का तो उफर पर जाई। हाँ, हम त कही, हमका कहत है। ओकर कहत यही। ए फुआ, तब हम जात ही, हाँ? कहाँ जात हू? अब चला हवा, चलबू, अरघ देबू कि यह जात हू? हम अरघ ओरघ काउ देई, हमरे पास कुछ चलनी और छन्नी है, ये ना हाथे में देई, जोन चला, पूजा पाठ। हम खड़ी रहब, वहीं तू दिहू। अरे तोहार कौन भरोसा, पता चले हमें नदी में ठेल दम, वहीं निपुर जाई। अरे मरी ना जाबू, चला। चला। मरी ना जाबू। चला तब चलत ही, हाँ? आए तो का, कहाँ लेके जात हू? अरे वो गलती से उठाई ले फुआ। हाँ, गलती से उठाई लिहिन है। ए फुआ, तोहर खूब निक निक फोटो निकाल दे, फूफा के लगे भेज दे भाई, थोड़ा रोमांटिक अपन चेहरा ओहरा बनाए लू। फूफा के लगा कैसे जाए फोटो? व्हाट्सएपवा नंबरवा पे। अब हम का जानी 62 62 का होत है। हमरे पास बा फूफा के नंबर, हम भेज देब। अच्छा, हमरे राम अवतारवा न जाने कान के यहाँ बहिनी रह गए, न जाने कान के यहाँ रह गए कि ओकरे रच्चो सूझ नहीं आए रहे कि चला आए होत है। हम का बताई है, जान लग जीव के जरन रोग बा। उ देश दुनिया से चला गए होए, मतलब कि देश दुनिया छोड़ कमाए में इतना चला गए। अरे राम हो राम, अरे भगवान। जवानियो लाग खराई लाग बुआ तोहरे चक्कर में। हाँ। चला बुआ तब अंदरवा। फुआ, ए फुआ, फुआ रे, ए फुआ, फुआ रे। अरे राम हो, हे भगवान। ए फुआ। कौन है रे? फुआ रे, अब न भाग गया, हम कब से हेरत है तोका। अब हमसे उल्टा कुछ बोलवाओ जिन, तो नहने का अगोरत अगोरत मर गए, हम ननका का लेके आए हैं, अब तो पता नहीं कहाँ पगलात मरत है। कहे हम रहू, उनके ससुर के लिए आए रहू, है? या देखा, पहले देखा, एकर तरकी जबान देखा। अरे, ये कहत है चला जाया। ए फुआ, केला ले हऊ? केला ले है, जात है पूजा करे, पूजा करे जात है ये भाई। हाँ, चल बहिनी, चल, अब। अरे राम हो राम। हे भगवान। कहाँ जात हऊ? जात है खेले। हमहू चलब। हाँ, खेले जात है। हे भगवान। चलबै। अब लेकिन बदमाशी जिन कर। हे फुआ, चढ़ाई के बाद हमें दे दू। अरे राम राम, अरे पूत, पहले पूजा पाठ कर लेवे देता, पहले पूजा पाठ कर लेवे देता तब तो अब हत तार लागे, तार लागे अब भाई। अरे राम हो राम। अजुरिया के पनिया लाई के ऐसे देहे ही सुबह के लगा छुआए समनवा। हाँ। अच्छा ठीक बा फुआ। ए बहिनी, तै कह के बताओ ये का हम रुक जे पहले हमें लेवे घूमे दे। ए, पूजा करे आई हो, घूमे आई हो। ए, नदी के गाड़ी, पूजवा करत भंग जिन के। अरे राम राम, अरे बहिनी तोहका अरघ देख कहत ही, पिए के नाय कहत ही है। के का देई अरघ? अरे, हमें दे दिया। सुपवा का लगा सामानवा छोड़ा। अच्छा, अच्छा। अरे राम हो, नाई बहिनी ही लगा धरा। हे सूर्य नारायण दीनानाथ, इनका से कहिया बुद्धि देबू छठी माई। हम तो जान ले एकदम युग रोग होइ गया तक हम पूजा नाई सोझे कइ पावत ही तो हा, एक तो जांगर पैर उखब नाई चलत हमार। अरे राम हो। हमरे बुद्धि नाई बा, आय? हमरे बुद्धि नाई बाटै, तोरे बहुत बुद्धि बाटै, आइ के नदी में नाचत बाटू। देखा एका तनकी, हे छठी माई, एकरे कहिया बुद्धि देबू। अब आई लाला एक दाएं और पाँच दाएं कम से कम दा, तब निसरी जवन है। ताहू सीख ले, सीख ले। जय हो छठी माई की। ए फुआ, एन हमार हाथ, हमें हाथ जोड़ेन रे। तोर हाथवन, अरे बहिनी, हमारी भेवा ताहू के हरिया करबू। अरे फुआ भुलाई गए, गलती हुई। हाँ। अरे राम हो राम, जय हो छठी माई की, जय हो छठी माई की। ए फुआ, हे देख, हे हमार पूजा करता ही। अरे तोर पूजा नाई करता ही, नदी गाड़े भगवान पूजा होता। हमरे आगे करत बाटे। हाँ, तोहरे आगे करता ही, तोहार पूजा करता ही ने। अरे राम हो राम। भाई लभेरा भी एक चाटा सही हो जावा। देखा, हमें कहते हैं मारब, अब देख ले। जय हो छठी माई की। ई दादा नाचत बाटू, अब कहत है जय हो छठी माई की। ताहू गोड़ धर, चल, चल, हमें गोड़ धर। के कर? गोड़ धर के निसर। के कर? अरे मोरे भगवान, छठी माई के लग नौआ ही निचवा धर गोड़वा। नहीं, छठी माई के? हाँ। जय। हे देवी माई, कम से कम एका बुद्धि दे दे तू, सोझे होई जाती। हाँ। अपना एक नदी में नाचत हूँ, चार मनई के सामने रुकत हूँ, सोझे हो जाई हम। यही के नाते बहिनी, यही के नाते जान ला। अबर इतना हम काव बताई, देवी देवता कुल पूजा पाठ मान जा रहे, लेकिन इन्हने कभौ सुधरत नाई है। एका दहिजर के नाती काव करे लियाए आऊ? अरे बहिनी, हे देखा, अपना हेरत हेरत आए है। ए बहिनी, हाँ। पकड़, हमका लेके चलता। आओ। हाँ। चला। ऐसन कर, हे कर ले। अरे, हमका उठावा जिन बहिनी। वो हमें दे दिया। छोड़ दे का, छोड़ दे। ले चल बहिनी ते। अरे राम हो राम। ए फुआ। रुक जे, पकड़ हमका। अरे राम राम। देखू भारी शरीर केहू ना है, त हिम डुबकी मारे लगा। ए फुआ, तो का घोड़ाइया ले लेई। घोड़ाइया जे ले नदी के गाड़ू हो, हमका बाहरे लेके चला। के तोका नदी में ले जाता? अरे राम, अपना त संभारता ही नहीं है, हम लेके जात, हम लेके जात। अरे राम हो राम। ए फुआ। अबे। चला, चला, हम तोका पार कर देब। ए फुआ, अब सेबो दे दे रे। सेबवा चल घरे दे, प्रसाद बटे अबे, अबे सुबेरे आ जाए। ए फुआ, ए। अरे बहिनी, तोहऊ लड़के त लड़के, तोहऊ लड़के भाई हऊ, का तोहार भला हो। ए फुआ, पूजा होई गई ना, हम कहे अब खाई ले। हाँ, खाई ले, जवन अब भाई खाए के बेला भाई बाटे है। अल्लाह फुआ, अपन लाई जा। हाँ। हम जाता ही घरे, बहुत लेट होत बा। ओ भाई, बड़ी मार मार, अब हम लेके चला बाहर से। हाँ, हम लेके चलब, हम लेके चलब फुआ। ठीक है फुआ, आशीर्वाद दा। आए भागो, आए बहिनी गजबाई, यहू का लुगा उठावत हो, तोहरे लाज शरम तनिको लागत आ? अरे फुआ, उ गलती से उठ गया बा। गलती से उठ गया, भगवान बनाए रहे तो हैं। ठीक। दूधो ए नहा। फुआ, ए मुरई धोइ के ना, हमें बिदु ने अचार बनाई दो। ए, चुप, चुप। अरे राम हो राम।